अब एक दिन भय यस कि वह पढ़ावत रहे देवासुर संग्राम के बारे में, देवासुर युद्ध। तो राक्षसन के और देवतावन के युद्ध होत रहा, ओकरे बारे में पढ़ावत रहे। और उसे पहिले ई भय रहा कि एक दिन सीताराम के मामा आए उनके घरे, और जब घरे आए, सीताराम के मामा के नाव रहा हनुमान, और वह जौन है ईस्ट इंडिया कंपनी के फौज में सिपाही रहे। तो वह अपन लाल रंग के एक बढ़िया लंबा चोगा एस पहिने, ओमा सोने के बटन और फुंदरा लाग, ई कुल। तो सीताराम का बड़ा सुंदर लागी, बहुत अच्छा लाग, और इन्हों मन भय कि अगर हमहूँ सिपाही होइत तो हमरे वैसे सोने के फुंदरा उंदरा लाग रहत, ऐसे लाल रंग के कोट रहत, पहिने रहित। लेकिन उ कैसे होइ जात? उ तबे होत जब सीताराम फौज में भर्ती होते।